लगत है जिंदगी भर काम रही, गोड़ा के बाद खेत। का हो, अभी नहीं गोड़ा का तो है? का हो, तू यहाँ का करे चला आए हुआ? अरे बाऊ माई तोहर घरे बोलत रहना है, यही से हम चला आए हैं तोहरे यहाँ कि तू खनबा, हम बैठ के पढ़ब आराम से। का माई बाऊ बोलिहन, चला आइ गए हो तो बैठा, हमरो भी मन लागा रही। चलो ठीक है। ध्यान से पढ़ा, अब की बार एसडीएम बना के है तोके। हाँ हो। धनी हो सब धन तोहरे न बाड़े। का माई बाऊ केतनो कहा, केहू के बात सुने के ना, तोके बस पढ़ाई करे के है तो करे के है, तोके एसडीएम बना के है तो बना के आला। अच्छा, एक ठे बात बताओ। का? खाना वाना बनाओ कि नहीं? नहीं हो, अबहीं हम कम से कम 2-3 घंटा पढ़े के चाही ना हमा। अरे, कम से कम पढ़ाइया नहीं जरूरी बा, खाना पीना भी बनावा करा। अरे, खाना का बनाई, तुम पढ़ब कैसे? देखा, हम जब खनवा बनावा लगम ना, तो हमार ध्यान उतर जाई खनवा बनावा में, तो हम पढ़ब का? आ तोहई बना देवल करा खनवा। तू पढ़ाई पर ध्यान दा, हम खनवो बनाई लेब, बर्तनो धोई लेब, और कहबू तो कपड़ो धोई देब तोहार। नहीं, तू कुल कह देवल करा, कपड़वा हम अपने से धोई लेवल करा। ठीक है बा। ठीक। कहो, एगो बात बतावा। हाँ। कि कबले नौकरिया लग जाई तोहार? इहे लास्ट महीना होला, 20-25 ले पेपर होई। हाँ। अगले महीना में पता लग जाई कि कहिया ले। ठीक है बा। पढ़ाई करत रहा भाई, भगवान सुन लेहन तो हमहू आपन खेत ट्रैक्टरे से जोतवाई। ऐसे फरसा से खनत खनत हमार कमर दुखाए लगा था। ऐसन करा ना, तू चला घरे और हम वो कोन खोन के आवत हिला। जल्दी आया, नहीं तो तोहर बाऊ माई बोला ना तो मन ना लगला। ठीक है, बोलिहन ना, तू जा अपने कमरा में पढ़े आराम से। कहीं समझा देवा करा अपने माई बाऊ के। का समझाई, मतारी बाप है, न उनहू के समझा पाई, न तोही के समझा पाई। धनी हो सब किस्मत तोरे हथवे में बाड़े, हमरा बुझाला बबुनी डीएम बनिहन, लगे एसडीएम बनिहन हो। अरे का लोग भाई, बड़ा असली गाना गात हुआ हो आजकल। बात ऐसा ना भाई। का भैया, कौन बात हो? मेहररुआ हमार एसडीएम बना वाली हो। तब तो बड़ी अच्छी बात है यार। और का? ये लोग भाई। का भैया? एसडीएम बनने के बाद भाई, हमारे से पतरा रखवा दे भाई, बहुत गरीब बनी मेरा। अरे भैया, भाई तो हमके मिलबा ना कला, दादा रहता कहा दू पुड़ी उन्हों के था। अरे यार, बना वाली है ना, वो से दूसरा बता दी पहले ही। अरे भैया, पहले बन जाए दा, हम खुद बात जाके तोहार कुल काम करवा देवला। ठीक है भैया। ओ यार, अच्छा लोग। को बोला भैया। देखो, तू खेत खनत हुआ, वहाँ काकी कक्का आए गए, हमन गोबर फेंकत गए, हमन खाना बनाओ, काकी बनाओ तो खाना बहुत बढ़िया आदमी। पर मेहररुआ कहाँ? अरे भैया, मेहररुआ अगर तू कमवा कर लगी तो एसडीएमवा कैसे बनी? वो पढ़ाई करते, इंग्लिश टू इंग्लिश पढ़ा था। भैया जानत है, कुल घर का काम हम ही करी था। कोयर काटा, खाना पीना, बर्तन सर्तन सारा काम करता। तू खाली पढ़ाई करत हला। तो सही पढ़ाई? पढ़ाई करत भैया। ओहो यार। हाँ भैया। पढ़े तो बड़ी तेज था यार, यार। बहुत तेज भैया, बहुत तेज। पूरा एरिया में केहू नाहीं ओकरे तेज। तब बा का यार, यार बड़ी तेज। और का भैया? तब भाई हम पढ़ावत ही ना, टपर टपर जवाब देई। अच्छा। और का? तोरे आवला समझ में? हम तो भैया अनपढ़ गवार है, काला अक्षर भैंस बराबर होता। तब हम कहत हला यार कि आन्हर के हाथे बटरे कैसे लग गल। ऐसे ऐसे बोला भैया, मेहरारू के विषय में ऐसे कुछ मत बोला, ठीक है? अरे नहीं भैया, गुस्सा मत है भैया लोग। ठीक है भैया, तू जा, हमें काम करके जाए के बा घरे, अभी बर्तन धोवे के बा। चला यहाँ कहाँ से लबर लबर कर है। चली भैया, अबे तो हमके खानो बनावे के बा, मजे का टाइम हो गए बा। चली घरे चली। लाइटो नहीं बा, पेपर नियर आल बा, चरिया दिन बा, इतनी गर्मी पड़त बा, का बताई। का हो, तू यहाँ चला आइलू है छते पर? बहुत तेज गर्मी होत रहल है, लाइट भी कट गई ले लो। फोन ओन खरीद ले अइला और बर्तन वर्तन धोइ ले आई और चलत ही अब खाना वाना बनाई था और तू पढ़ाई करा, अच्छे से पढ़ा, एसडीएम बने के जरूर बा तोके। ठीक बा। ए, रुका, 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 रुका तनी। का बा, पेन कापी ना है का? नहीं, स्कूले से फोन आयल रहला। हाँ। मंगले हवन 5 लाख रुपया। कहले हवन के 5 लाख रुपया? हाँ। कहले हवन 5 लाख रुपया दे देहा तो तोहे पास करा दे। 5 लाख रुपया? हाँ। का भयल, न हो पाए का? नहीं, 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 तू एकर चिंता मत ला, तू पढ़ाई करा, नौकरी जरूर लेवा के तोके, पैसा का हम व्यवस्था करी था। ठीक है, नहीं तो नौकरियो हमें न मिल पाई। नहीं, तू ओकर टेंशन बिल्कुल मत ला, तू पढ़ाई करा, पढ़ाई पर ध्यान दा। नौकरी मिल जात ना तो हम अपने घरे का स्थिति सुधार दे। हाँ, हाँ, तू तो है ये बात, लेकिन तू पढ़ाई करा, हम व्यवस्था करा थिला। ठीक बा। ठीक बा, पढ़ाई करा तू सब। अरे राम रे राम, सरवा बड़ा दुख बा जिंदगी में कि इतना पैसा रुपया बा कौने काम के, जब कुल हमही करे खुद के। चचा, ए चचा, चचा। अरे का बच्चिया लोग? बड़ा उम्मीद से आल बा ये चचा तोरे के यहाँ। अरे का बोल बचवा? ऐसा ना चचा, चाहत का 5 लाख रुपया। 5 लाख? 5 लाख का होई मर्दे? चचा, हमार मेहरारू पढ़त है प्रयागराज, एसडीएम के ओकर तैयारी बा। जैसे ओकर तैयारी पूरा हो जाई चचा, आपका पैसा दे देवला। अरे यार, लेकिन तो यार पैसा तो नहीं बा यार हमरे पल्ले। चाचा, 5 लाख रुपया दे दा, जैसे नौकरी लगी तैसे तोहार पैसा हम थमा देबो। अरे यार, देव देव तो देखे का यार, देख के देब हम तोके। का यानी गारंटी बा कि तू हमार पैसा लौटा देबा? और वो तू पढ़त बड़ा मेहरारू अपन। चाचा, ओकर चिंता मत करा, खेतवा पर तो दे देबा ना, खेतवा हाला वो 5 बिस्सा खेतवा पर दे देबा ना। तो खेतवा के कागज देबा हमके, देबा ना? दे दे चाचा, नहीं तो। चला, अच्छा, बच्ची तुम उठा दो नहीं। आवा, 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 चला, चला। अरे चला। यार, अब बच्ची हो गल, उमर हो गल, थोड़ा मत ठेहुनिया तान लेला यार। थोड़ा पैसा कौड़ी दिक्कत बहुत बा, लेकिन का करबा, पैसा कौड़ी लेके केहू करे वाला नहीं बा। तब तो चाचा तोहरे के नाम अइली है। चला ही ले दी, चला। चला आवा। यह जान के तो अइली है चचा, तोहरे के पैसा कौड़ी के कमी नाहीं बा, कसल बा पैसा तोहरे के तो। हाँ बच्ची, पैसा तो बहुत बा ऊपर वाले की कृपा से, लेकिन केहू ना है पैसा के उपयोग करे वाला। हाँ, हाँ, चाचा, दे दा 5 लाख रुपया, मेहरारू चला, अच्छा, ले ला। लेकिन बचवा ने, तू बहुत अच्छा काम करत है। हाँ चाचा, बहुत पढ़ाई में बहुत तेज है उ। नहीं, नाम सुन ले ला हम तोहर भाई। कुल काम धंधा भी हम ही करी था। हाँ। हाँ, मेहरारू के खाली पढ़ाई पे छोड़ ले आइला, तब तो जाके एसडीएम भाई, तब तो हमने का दिन बदले। उनकर का हाल है मंगरू भैया के? मंगरू भैया, पापो का तबीयत ठीक ठाक चला था। भौजी का? ओनहू का ठीक है बा। चला ठीक है भाई, उनका पता हो जाए एसडीएम, चला गाँव का नाम रोशन होई। हेलो, हाँ, सब ठीक है ठाक है, गा लोगन पैसा का जुगाड़ करा। हाँ। का हो, तू यहाँ बैठे बाड़ू? रखा। हाँ। के रहा? मम्मी रहनी है। अरे का मम्मी से तू का कहतो? अभी तो हम हइये है ना, हई ला पैसा पूरा 5 लाख रुपया। पूरा है ना? हाँ। मम्मी का फोन आ रहा। हाँ। हम कहली मम्मी तई कुछ जुगाड़ कर दे, थोड़ा बहुत मदद कर दे। अरे हम रहली है ना, हाँ, हो जाए जुगाड़। रहवा कैला, अब बाकी हम कह देली। ठीक है, ठीक है। चलो ठीक है, पूरा अब तो नौकरिया हमें मिल ही जाई। नौकरी मिल जाई ना, तो हमनों का सिस्टम तनी सुधर जाई, दुख दूर हो जाई हमनों का। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। जमा कर दे आप फीस। हाँ, अब चलत ही जमा करो, अब तो मिल ही जाई। ठीक बा। आज हम जात हई ला, जमा कर देबा। अरे बच्ची लोग। अरे का चचा, चचा, चचा प्रणाम। खुश रहा, खुश रहा बचवा, का भला लोग, बड़ा खुश दिखा दे यार। अरे चचा, मेहरारू तो एसडीएम बन गई। सच में? हाँ, और का चचा? अरे तो खर्चा करा यार, गाँव में तो मीठा बंटवावा। मीठा भी बटी और का, कला भंडारा भी गाँव में होई चच्चा। भंडारा? और का? वाह, अच्छी बा। मेहरारू हिटिया पड़ जाए। गाँव का नाम भाई, गाँव का नाम क्या रोशन हो जाएगा तू? हाँ चच्चा, ये सब तो आप लोगन के कृपा, पैसा न दे होता तो आज मेहरारू हमार एडीएम न बनल हो। नहीं, ठीक है बच्ची, बहुत अच्छा काम किया गाँव में तू। हाँ चच्चा। ऐसे एक सब लोग पढ़ाओ गाँव में तो अच्छा रहे अपने मेहरारू की। हाँ चच्चा, गरीबी ऐसे तो दूरा हो जाए। तब चली बच्ची। ठीक है, ठीक है, ठीक है चच्चा, ठीक है। खुश रहा, खुश रहा। ये बच्ची लोग। हाँ चच्चा। हमारा पैसा भुलाया मत बचवा। चच्चा, पैसा भी आपका पूरा दे देब सूद समेत, और 1 किलो छेना भी देब ऊपर से। चला ठीक है भाई, तोहरे ऊपर भाई, तेरे खुशी के ऊपर बा। हाँ। वाह रे बच्ची है लोग, वाह। गाँव में नाम रोशन किला बचवा तू बहुत। ए भगवान, लाख लाख शुक्रिया भगवान तोहार, हमार मेहरारू बन गइल एडीएम। लाख लाख शुक्रिया भगवान। अरे का भैया लोग? हाँ भैया। ये कितना मनावत है हो, का बात है? अरे भैया, मेहरारू का मेरे एडीएम बन गई। सही में? और का? अरे भैया, बड़ी खुशी की बात है भाई। आओ भैया, कुर्सी लेके बैठा। कुर्सी लेके बैठी? हाँ, बैठा, बैठा। तब और भैया, खर्चा पानी होई कि नहीं? खर्चा पानी तो खूब होई भैया। अब खर्चा वर्चा करवावा, तनी मीठा उठा खियावा। जरूर खियाए मिठाई उठाई। और हमार पत्रवा भुलाया मत, रख दिया पत्रवा भाई। भैया, अब तो मेहरारू बन गए एसडीएम, कुल पावर हमरे हाथे में आला। अरे हाँ भैया, सही जवन चाहब तवना होई, गाँव पूरा बदल दे गाँव। हाँ, तो देखा था, पत्रवा भुलाया मत भैया, पत्रवा भैया, रखवा दिया। एकदम वादा कैले तो वादा पूरा हो जाए तो आ। भौजी कहाँ है? आज आवे वाली है घरे, आज आवे वाली है इलाहाबाद से। चला ठीक है भाई, तोहरा सही बा, आराम से अपन ऐश करा, पावर तोर हाथे में बा, सब मेहरारू एसडीएम बा, तोहरा के तो अब टेंशन ना बा। भौजी पालागी। यहाँ का नौकरी लगत देरी नहीं, चली अइला भीख मंगन के तरह मिठाई खाए। अरे ज्योति, ई का कहत हू? खुशी का बात है, मिठाइया तो मांगत है। तू चुप रहा, आज का आज तोहसे हमके तलाक चाहिए। का? तलाक चाहिए तोहसे। अरे ज्योति, हम तोके पढ़ा लिखा के अथुआ कैली, घर दुआर कुल बेच देली, और तू ऐसे कहत हू, नौकरी लग गल त? तू अनपढ़ गंवार हुआ, तोरे संग रहला कि ना? ई पतरी पतरा में हम ना रहबला। अरे ज्योति, हम यही जुग से तोके पढ़ाए लिखाए, तोके एसडीएम बनाए। ई अनपढ़ गंवार हउवन, इनसे के संगे रहले हमार बेइज्जती होला, इनके संगे हम ना रहब। का कहत हू, बेइज्जती होला? हाँ। अरे, हम तोहार पति अइला, ऐसे काहे कहत हू तू? हमार स्टेटस खराब होला, तोरे संगे हम ना रहब, ई झोपड़ी में ना रहबला हम। अरे भैया, ई तो हम बर्बाद हो जाब एकदम, हमार तो दिमागे काम ना करत हला। अगर ये काम दिमाग काम ना करता, वही ऐसे काहे करता हूँ? इनके संगे न रहब, हमके तलाक चाही तो चाही। आज का आज हमके तलाक दा, नहीं तो जात ही दहेज प्रथा में तोहार केस डाल देब। का? हम जात ही ला। अरे हम बर्बाद हो गइली भैया, ओके कुल घर दुआर बेच के पढ़ैली है। अरे चुप रहा भाई, हमार पतरा रखवा दे भैया, हमार पतरा रखवा दे। चुप रहा मनवा रे, भागा आटा। तू हूँ तो भाई लगला पढ़ावे पे मेहरारू, के पढ़ाई बनाई एसडीएम। अरे भैया, हम ना जानत रहली वैसन करे। भला भाई हम ना भेजे, हमरो मार पड़ाव ससुरारी से, तू बनावा एसडीएम पढ़ा पढ़ा के अपने मेहरारू के, भला हम ना पढ़ाए। जा भैया जा, एकदम हमार एकदम जा भाई। काम ना करत है। गोरी गौवा में नदिया कटाए दिहलू, गोरी गौवा। कुल घरे कई खेतवा बेचवाए देहलू, गोरी गौवा में नकिया कटाए देहलू, गोरी गौवा में। ए भाई, केहू लोगन आपन मेहरारू मत पढ़ा दे, पढ़ाया तो लड़की पढ़ाया, मेहरारू मत पढ़ाया, नहीं तो यह हाल होई हमरे के तरह।